अरे बतउबे तो का भा? अरे साहब, का बताई? बताओ। अरे साहब, गुस्सा है ना, एक मेहरारू भाग गए, बहुत परेशान बा। अच्छा। हाँ। तो मेहरारू कैसे रही इनके? अरे साहब, बहुत नीक रही, जान ला, पूरा गाँव के लौंडा देख के जर जात रहे। साहब, बियाहे में एक फोटो खींचे रहे बस। फोटो दिखाओ, फोटो। साहब। दिन भे कचर कचर, हियाँ जिन जा, हुआँ जिन जा, पता ना का का लगाया, आखिर कहाँ जाई, घर म ना रही तो। का भैया, का भा, केथा गरमान, के आए बिगड़ता है? अरे यार, उ नहीं, हमरे अम्मा। का भा हो? कहिए हियाँ जिन जा, हुआँ जिन जा, एका जिन करा, ओका जिन। तू एक बात ना पता पाया का? का हो? भगवतो के मेहरारू भाग गए। ओ, भगत के मेहरारू भाग गई? हाँ, भगतवा पगलान टहरत है एकदम। अरे भैया, बतावा ले, आजकल का जुग जमाना इतना खराब बा, लड़की तो लड़की, मेहरारुओ भागे जुटी हैं। हाँ, ये तो है। सही कहा था यार। ये सब के मारा जानता है, हमरे अम्मा गुस्सानी, का दिन कतो तोका जाइन के ना आए ना, सीधे घरे रहा। नहीं, नहीं भाई, हम मुसरी बन के बिल्ली में घुसुर जा, निकरा जिन। अरे यार, तू ना समझता है, जानता है, वो डरान या कहीं तू जिन जा, नहीं तू को फंसा दी है। उनके खियावत जात रहे असल में ना। हाँ, नहीं, नहीं, थोड़ा तो है, आदत हो जो ना, ते 19-20 यार। नाही यार, जात भले रहे, लेकिन कबो गलत निगाह ना रहा, पता ना कैसे हुई है। पहले एक बात ध्यान दे, जानता है, पहले के महतारी में और अब के महतारी में जमीन आसमान का फर्क है भाई। और बताई? जानता, पहले के महतारी अनपढ़ रहत रही, पर तबो उनका लड़किया बच्चा आर्मी के नौकरी, पुलिस के नौकरी, इंजीनियर बनत रहे। और अब के मेहरारू, मतलब अब के महतारी जो पढ़ी लिखी हैं, तब उनके लड़किया सारे इंस्टाग्राम पे नचनिया बनत फिरत ये हैं। तो बात सही कहा भाई। हम तो कहते आओ चली यार, तनी भगतवा की नाही भाई, हुआँ हम ना जाए पाउबे। घरे से रोका है, हमरे अम्मा देखिए तो गोड़ हाथ तोड़ दिए हैं, जानता है। हमहू जात रहे यार, पंखा बनवाओ, गर्मी बहुत आई है, रतिया में नींद ना आवत, मासा भनन भनन करत है ना। हम तो जाते ही बगिया में घूमे, चले कोई आओ, चला। नहीं, नहीं भाई, तू जा घूम के आवा, हम जाते भगत के भाई चला, ठीक है, हम चलते ही फिर। ठीक है, जा। पतो ये के सारे खात तो नहीं, ओकर मेहरारू भगावे में। अरे ना, चली देखी का हाल है भगत के। अरे मोरे फुलगेना, काहे काम का छोड़ के भागू तू? अरे मोरे फुलगेना। कहो भगत भाई, काहे रोवत है? अरे मेहरारू में भाग गए। कहो तो मेहरारू भाग गए? हाँ, वो हमरे जाति भाग गए। कहो तोहरे जाति कैसे भाग गए? अरे यार, दिन के दिन खात पियत मोटात चली आवत रही। हाँ। तो हम कहे थोड़ा भागा दौड़ा करा, तो दूसरे के साथे भाग गई। कहो दूसरे के साथे भाग गई? हाँ। अच्छा बताओ, का तो काम वाम करे गए होइहैं बे, कैसे जान पाए कि भाग गए हैं? यार देखा पड़ा यार, लिख के गए यहाँ रख के। अच्छा, लव लेटर है? अरे नाही बे, जौन भाग गए हैं, ओका लिखे यहाँ। अच्छा। मेरे पति टकलू। अरे यार, इमा बहुत दुख भरी कहानी लिखी है। कात पढ़ के सुनाई, नाही जौन आटे रहाई दी। सुनाई दे पढ़ के, हम कम पढ़ पाई थे ना। जानता है हम का लिखे हैं? मेरे प्यारे पति टकलू, मैं आपको छोड़ के भाग रही हूँ। आशा करती हूँ कि आप बहुत खुश होंगे। अरे खुश नाहीं ना, बताई दे, रोवत ही। अरे साले, फोन थोड़ी करे ही उनके लगा, जौन हेमा लिखा है उहे बतावत ही। और बढ़ा आगे। आगे न पढ़ब, काहे कि हमरो रोवाई आवत है। ऐसा कहत ही बे। हाँ। चल उनके ऊपर रिपोर्ट लिखा देवा जाए। अरे तो कहाँ मिलिहैं वो जौन उनके ऊपर रिपोर्टिया लिखउब्या? अबे साले, हम कहते थाना में रिपोर्ट लिखाई देना, जौन तार लाइक सब कुछ भाग वोग के गए होइहैं, सब वापस आइ जाए। अच्छा, थाना में लिखावे कहता है? हाँ। हम कहे कहता उनके ऊपर लिखाई दे। एकदम पगले है का बे? चल तैयार हो, चली थाने, पहले तो बताई। मिल जाइए फिर ना? अरे मिल जाइए का, उनका लइका बचा डउबे, हम तो कहते सब मेहरारू रखे दिन भगाए दिया घर से। नाही, हम बहुत मयाई तो उनका हम रखब। साले नहीं कि अगर वो तोहका मयात होती, छोड़ के थोड़ी भगती। चला। हाँ, चला ठीक है, वहीं पहुँच जाते तनी देरी में। हाँ, तब तक हुआँ चेक करत रहा सब कुछ। हाँ, ठीक है, रखा। अरे माँ, अरे नमस्ते। माँ, नमस्ते। अरे माई हो। का बा इनका हो? अरे साहब। अरे साहब, नहीं पूछ ले, का बताई? का बा हो? अरे साहब, जिन पूछा। अरे बतउबे तो का भा? अरे साहब, का बताई? बताओ। अरे साहब, गुस्सा है ना, एक मेहरारू भाग गए, बहुत परेशान बा। अच्छा। हाँ। तो मेहरारू कैसे रही इनका? अरे साहब, बहुत नीक रही, जान ला, पूरा गाँव के लौंडा देख के जर जात रहन। हाँ, हाँ, भौजी रही ना हमार सबके। अरे, हमार मतलब इस तरह नहीं। हाँ। उनका कुछ पहचान हमका देखउबे तो जानब ना। साहब, आधार कार्ड भी उनका घरे है कि नहीं? नाही साहब, बियाहे में एक फोटो खींचे रहे बस। फोटो दिखा, फोटो। साहब। वाह, नहीं, नहीं, वाह, कितनी मस्त मेहरारू आता है यार। देखे का कितना लाजवाब बा। देखे साहब, फिदा होइ गए तोहरे मेहरारू के ऊपर। अरे साहब, मैं हेड तो कहता है, तू फिदा जिन हुआ, वाह, वाह जिन करा। आहे, जौन डंडा मारब का अथी लायक ना, एमन चेहरा दिखाता है, हैं? उहे कहे साहब, आप कहाँ से देख ले? तो तोहे सब समझ ना आवे चाहिए, चेहरा वाला फोटो ना आवे को। नाही साहब, उहे जान ला, उहे सुहाग रात के दिन खींचे रहे बस। तो यार, एमन चेहरो तो नहीं दिखाता है, कैसे चीन्हब हम, कहाँ ढूंढब? साहब, अच्छा ही बताओ, कानून के काम का है? कानून के काम का है, तोको पता ना है? साहब, हमरे जैसे आदमी के हेल्प करब ना, हाँ। तो आप करें ना, आप कैसे भी एक बेचारी मेहरारू हेर के लाए दे, नहीं जानता, ये मेहरारू बिना दुबरान जाता है। साहब, जान ला, हम इतना मयात रहे अपने मेहरारू के ना, बिना ओकरे खाना खाए हम पानी ना पियत रहे। अच्छा, ये बतावा। अबे साले, एकदम पगला है का बे? खाना खात रही, पानी तू पियत रहा है? हम का पूछत, एकर जवाब नहीं दे के बतलाइन का जाइए भाग लेना। नहीं साहब, हेर दा मेहरारू, हम जान ला, ना कंप्लेंट लिखाओ। तोरे मेहरारू क्यों ना, मतलब, कौन लौंडे के साथ अफेयर तो ना रहा ने? हम देखे ना रे साहब, जानित ना है। साहब हो, हाँ। एकदम पिए गए रहे ने, इनके और जौन आटे एक जने हैं पोकई, उनके मारपीट होइ रहन, ओके मेहरारू ना एफआईआर कराए रही। तो उनके मेहरारू से का मतलब है? अरे मतलब इनके मेहरारू उनके ऊपर एफआईआर कराए रही। अबे एफआईआर की बात नहीं करते ही हम, अफेयर की बात करते हैं। हमार मतलब कि उस चक्कर तो ना रहन उनके? नहीं साहब, चक्कर केउ से ना रहन है। के है नहीं तोहार? ये पड़ोसी है। कहता हूँ इनसे चक्कर तो ना आया है? अरे नहीं साहब, आप एकदम वह यहाँ का, अगर हमारे से चक्कर होत, हम लइके भाग होत, तो का करे, एफआईआर लिखावे आई? नहीं, सफाई देवे वाले आजकल ना बहुत दिमाग लगावत हैं, साथे रहा तो पकड़ा ना जावे। नहीं साहब। साहब, आप ओका एफआईआर लिखें, आप ढूंढें, मान ला कि यानी नहीं करे हो तो नहीं पकड़ सकत हैं आप ना। तो तोहका के ऊपर शक नहीं है? नहीं साहब, शक ना है अभी तक। और मान लो उनके नैहरे में? नैहरे में ना गया साहब, फोन लगा के पता कह रहे हैं। मतलब कोनो यार दोस्त हुए उनके? साहेब, हाँ। हमका एक शंका होत है। का? साहेब, गेहूं कटनी न क्या न्याय ऐसा हो, क्योंकि हम गिनाए हो, गेहूं काटे चली गए हो, लौट के अउबे न करे 2-3 दिन तक। तो इनका पता होए ना? नहीं साहब, वो उतनी नीक बाटे, अपन गेहूं ना काटे जात तो दूसरे के कहाँ जाए काटे? नहीं, कमात उमात है तू बराबर? हाँ, कमाई तमाई बराबर, पैसा देत है। तब फिर यार, कहाँ दिहाड़ी करे जाएंगे? उतनी हमारी गलती है बस साहब। कैसे, का गलती है? असल में वही ना हो, हाँ। मोटात चली आवत रहे। हाँ, हाँ। तो हम कहे थोड़ा भागा दौड़ा करा। अच्छा। तो दूसरे के साथे भाग गई। ओहो। साहब, एके मतलब बढ़ावा नहीं दे। हाँ। अरे साहब, हम दौड़े के कहे तनी के, मतलब। हाँ, तो दौड़ के भाग यहाँ ना। चला ठीक है, एफआईआर लिख लेते ही। जहाँ जहाँ मिलिहैं का होगा थी, हम मतलब तोका इन्फॉर्मेशन देबे हम, ठीक है? ठीक है साहब। हाँ, पर्चा उनका मतलब, लेकिन फोटो नहीं बाटे यार, नहीं तो छपवा दीन जाते। नमो बा साहब। का नाम है? फुलगेना। अच्छा, फुलगेना। रोज रात के डोलावत रही बेना, अब चली गई, के डोलाए बेना। चले, यहीं साइन कर पहले। अब फुलगेना वाली? नाही, एने आपन करे ना कि इनके मेहरारू हेरानी है सही सही, नहीं मजाक बनावत होए। नाही साहब, हम घर गए, भौजी भौजी बुलावत रहे, निकरबे ना है भाई। अब यकीन रहे, अइहें, मिल जइहें, तो फिर का होत ही, फिर इनसे साइन करवा देबे। साहब, थोड़ा जल्दी ढूंढ देंगे ना, तो हम कैसे जिए? साले। हम तोका जिए बताई, हैं? साहब, जाए तो डिप्रेशन में जाता है धीरे धीरे। साहब, मेहरारू बिना हम पगला जाब, बहुत नीक बा मेहरारू। चला, पागल खाना आए तोरे सब खातिर पगलाई जाबे तो टेंशन जिन ले। चला, जा, जा, तुझे हमका और काम करे के है। साहबो गुस्सा आ जाता। आ गया है, जौनिम से आवा कचर कचर लगाए रहा तू। अरे आदमी बहरे से आवत जौना खाना पीना पूछे चाही, तो जब देखा तब उल्टा सीधा बोलती रहा तू। मूड खराब कइके रख दे बाटे। ज्यादा कचर कचर बोलबे तू। अरे बोले ला हमार मुँह नहीं, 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 का बताई हम, बताओ ले बोतल से मारत यहाँ। अरे, अरे, बोतल से मारत है, अगर अबकी बोलबे झाड़ुओ से मारत हो। ना, हम बोलबे नहीं करब, एकदम शांत बैठा रहा। चाहे खाना पीना मिले, चाहे ना। बता ले, जिंदगी नरक बनाए के रख दे यार। अरे, खनवा उनवा मिले हमको कि जाई वैसने? अबे ना बना है, जाए खोज जा तू। ए भगवान, उ दिन कहाँ बाटे कि जौन दिन तू भाग जा तू कतौ। जीव भी आए दे है बाटू। ए बाबा, ए, इस तरह ना बोला भाई, नहीं जानता अपने गाँव जवन कांड हो गया है, पूछा जिन। कौन कांड हो गया हो? अरे, भगतवा के मेहरारू भाग गया। कहो। और का? जानता भगत का कह रहे हैं? काव? कह रहे हैं कि जौना तू मोटात वोटात जाती है, थोड़ा दौड़े भागा करा। अच्छा। उनके मेहरारू दूसरे के साथे भाग गए। हमहू भा खाना पीना चाही, पाउब चाही ना, ये कतना कहब हम। कह दे, आप कोनो भरोसा नाहीं ना भाई। अरे नाही यार, रखवारी करबे यार, भगत हमका समझे यार तू। अरे यार, भगतवा के हालत बहुत खराब है, जानता है? अरे हमार हालत ना खराब है, हमारो बहुत खराब है, अबे तक खाना नहीं पाए, बतावा, बोतल से अलग से मारत यहाँ बहाए बहाए। अरे जाए दा भाई, मेहरारू रे खाना तो बहु खाबे। अबे साले, जब हम खनवे ना खाब निपुर जाब तो का मेहरारुआ रहे, का खाब बहुत हम। का रे भाई? का? कहो, अच्छा ही बतावा, हमका लागत ना तोहार तोहरे मेहरारू के साथे बनत ना है। हाँ, नाही बनत। कहो, अच्छा ही बतावा, गौना में और केकरे केकरे साथे ना बनत तोहार? गौना के ना बता सके, लेकिन हमारे पैसों से ना बनत। अबे पैसा से कैसे तोहार ना बनत? अब देखा, पैसा कहत है कि तू कुछ करा तो हम आई, अब हम कहित है कि जौन आटे तू आवा तो हम कुछ करी। भाई बगैर पैसा का कह सके थे? हाँ, सही कहा था भैया। चलो ठीक है, चलते हैं। हमका बता दी, ये भगत के मेहरारू भाग गए हैं। बता दे, हम कहते यार खाना उना हो, चलते खवा देते यार। नहीं, आज हमरे बाबू जौन आटे आलू बैठा रहे ने, चटनी आलू से खा लिए हम लोग। अरे यार, आलू तो हमहू खाए थे यार। खत्म हो गए ना, आए ना, चलते भैया। साले लीचड़ है एकदम।